ए दोस्त, हटा। ए दोस्त। हम कहा थे बिल्कुल ना गरियावे, पूरा महतारी बहन कर, रुक जाए, हम ना रहबे अब। एक तो सामान करते हैं, गाली देते हैं। हाँ, भाई। रुक जा, ना रहबे बाबू। दैया काली मगर छिनार, ना मिलई मेहर। कुछ ना मनीषा, प्यार में इतना झेले के पड़ते जानती है, हाँ? पर हाँ, हाथ गोड़ तोड़ दो, ओकर बाद करो प्यार में झेले के पड़े। एक ना तू भाग चला। गोदाम खाए की सियाला। हाँ। गरियावत, हाँ, ये रे, वाह, अरे। अरे, शुरू से पता लाग गा, का दे दी है ओकर। अरे, तू रुक बे, धीरे धीरे मिले, सब इकट्ठे तो लाग गा। का भाई, पुरान धुरान सामान लाइके धई देत हमरे खोपड़ी में। का बा, बियाह करत है कि कौनो टेंट के सामान धरत आई है यार? एके मतलब सामान पुरान मिले, मेहररुआ पुरान मिले, हम बियाह ना करबे। ई साला बार बार नाटक के बाप, का बताई, हम बड़ा गजब परेशान कर जाए बा। ना करबे, रुक जा, कहा कि हम ना करबे। फिर नौटंकी। छोड़ दे, हमरे साथे धोखा होता फिर नौटंकी के? नौटंकी ना है, बतिया बार बार समझावत है। का बात है? बार बार समझावत है, चार मनई के सामने बेइज्जती जिन करा, समझता है कि नहीं? जो जैसे होता है कैसे हो गया। हैं? अरे, पैसा बनाई के। जा, मेरा पैसा बनाई के। या करे, यहाँ का तो पता नहीं का वा करत हमरे साथे। शांत हो जा। राजू नहीं के दौड़ दौड़ हमका ऊपर नाटक मचाए रहा था। बैठा, बैठा। खा भैया, खा। खा। का खाई? का बा? जितना सामान तू देहे, का देहे यार? जितना सामान देहे, ऐसी ज्यादा तनौनी पटौनी मिल जात है, ऐसी ज्यादा। भाई, बहुत गरीब मनई यही जानता है। अरे गरीब है। ठीक है, जौन हमरे जुअत जुहान बा, सब दे देता है। ला भैया, वो दे दे। हमारे से भरपाई कर दे सब। ले, दे। ले। ले। यह देखा, यह देखा, यह देखा। ये ठीक। दूसरा रसगुल्ला ला के दे दे। हम कहा थे। खा, खा, खा ले ना, वो खा ले। एक ठी रसगुल्ला दे रहे हैं ना, अरे वो खा नहीं खाए, जा। एक ठी रसगुल्ला निकाल, वो खवा देन। मतलब इज्जत एकदम मारुन माटी मिला देना मैं। नहीं खाए ला, तुहिन खाए ला सब। यहाँ रिश्तेदार ससुर ना खाएंगे, खा तुहिन खा। जा तो का बता नहीं ना। बता का हो यार, तू का बता दे, का दे यहाँ? कौन हमरे बाप वो देत है? हट गया नहीं, लेड़ी कह दे हमका, ओका खाओगे तू यार। एका लई जा यार, हम कहती बोकड़ी छगड़ी ना लेबे हम एका। ला जी भैया, रात। इनका ना चाहिए तो रात। मतलब रस सब ये ढूंढ रहे हैं, वो जाते हैं, तोरे बाप को बुलाओ, नहीं खिएंगे तो का। दुल्हा के बहिनी बड़की हीरोइन, दुल्हा के बहिनी बड़की हीरोइन, उ तो रखाई दूगो भतार, काहे खिसियाला हो, खाला खाला हो खिचड़ी दुल्हा, काहे खिसियाला हो, जब रहला एतना गुमान, काहे घरे आया हो। दुल्हा के बुआ बड़ी छछंदी, दुल्हा के बुआ बड़ी छछंदी, उ तो हेराई। हम कहा थे बिल्कुल ना करिए, बुआ महतारी बहन कर, रुक जाए, हम ना रहबे अब। एक तो सामान करते हैं, गाली देते हैं। हाँ, भाई। रुक जा, ना रहबे बाबू, तोहरे रोके ना रुका। शांत से, शांत से। ये मेहरारू कैसे गरियावत है? रुक जा। नहीं, ज्यादा तो। ए, सराजी के, रुक जा। अरे, रसम आटे। अरे, रसम के बाहर, रुक जा, हम ना रहबे। मैं, रुक जा, हट जा, बताई, हट जा, हम छोड़ा। हैं? ना, तू ना मानबे, हैं? हैं? रहा चाहे जे रहा। अरे यार। जब से आया तो नाटक के रहा। दुल्हा के माई बड़की सेठाइन, दुल्हा के माई बड़की सेठाइन, रातो दिना भरई गोदाम, काहे खिसियाला। हाँ। गरियावत, हाँ, ये रे, तू आ, अरे, दुबारे बेइज्जती कराता है, हैं? गरियावत नहीं तो गरियावत है। बेइज्जती तो हमारे करा दे हैं, तो भगवान भी गारी पाए रहेन पगलऊ। समझा करा, पहले समझा करा, देखा। अरे भगवान गारी पाए रहे, हम कैसे गारी ना रहा? पहले सुन ले बेटवा, देखा, अब ये तो गुस्सा लाग मार दिन, अब देख ले, ये तो चार मनई के सामने बेइज्जती न होए। हैं? मुँह देख ले। तू अपन मुँह देखबा शीशा में। कावा हो, कावा ही करता। अरे कावा नहीं यार। हाँ? अब कहत है मूड खराब कर दे, नहीं जानत हो तो। ये सब कावा करता? हाँ। अब गाड़ी में भैया, ये का? अरे भैया ना भौजी, एक तो सामान कम है। दूल्हा काहे खिसियाला हो? गरियावत यहाँ बहुत बा, सामान दे। भैया, ये रस्म हो रहा है। चुप रहा भाई, चुप रहा, चुप रहा। यार, गाँव के रसम आटे, ई सब दिन ना पउबे, आज आजे होता है, बिहान ना हो गया। समझा करा, हैं? जौन हो शांति से विदा विदाई हो, चली घरे। तू जब से आया है नाटक फाने है राजू नहीं के। अब हमरे बीच में शांति कहाँ आई? रुक जा, शांति कहाँ आई? अरे वो शांति नहीं। अरे, धैर्य रखा। धैर्य, धैर्य, पेशेंस। वो शांति ना है, मतलब कि तू धीर रखे रहा। हाँ, पेशेंस रखो, पेशेंस। हाँ। मनीषा, चाहे जितना परेशानी झेले के पड़े, लेकिन हम तोहार शादी न हो देब। जीवन भर के साथ निभाउब, साथ निभाउब। शांत रहा, शांत रहा। बाबू बिट्टी भाग गए। का? का बा? देख, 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 का भाग, देख, पता कर, पता कर, पता कर, देख, कहाँ गए? देख, भले भाग, भले भाग गए, हम तो तानी भले भाग। का था? देख भाई। हम आऊ पाए छुट्टी बियाह से। नहीं, नहीं, नहीं। हम वैसो नहीं करवैया रे, ना कर, बहुत सही भाग गए। अरे, हो, तो दाहिने बाएं हो। दाहिने बाएं ना, रुका, ना, ना। अरे, अब बैठे का मतलब है? बैठन दे। अरे, खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ। हम कहा था, सुना, बैठे का मतलब है? नहीं, नहीं, अरे, हम देखत ही ना, अरे, दाहिने बाएं होए कतो भाई। अरे, का दाहिने बाएं? भाई, ये पकड़ नहीं पाया, अब का देख पाया? तू, अरे यार, मारा तू बेइज्जती करा, जाए क्यों यार, पता नहीं लगा सकता यार। रुक, पता न लगावा, नहीं। पता न ले, ये सुना। पहले सुन ले, इतनी रुपया खर्चा के ही। सुना। गाड़ी घोड़ा आए बा, बाराती इतना आया, कितनी बड़ी इंसल्टी हुई। इंसल्टी जाए भाड़ में, दुलहिन भाग गए, एक काम करा, हाँ। कुछ हमका दुलहिन इनके, मतलब इनके बिटिया चाहबे ना करी, इनसे चुपचाप हमारा खर्चा मांगा बियाह के बस, डीजे, गाड़ी घोड़ा जितना खर्चा बा। खर्चा भाई इनका दुआरे पर दे दे। नहीं, हमका, नहीं तो दुलहिन लायक दे, नहीं तो खर्चा दे, नहीं, बस, नहीं, दुआर ना छोड़ा। तो ठीक है, फिर नहीं, हमका, हाँ, खर्चा, उनका बुलावा। हाँ, बुलाओ, उनका बुलावा। हाँ। बुलावा, मेहनत पैसा कमा, शादी करत है। आवा, हियाँ आवा, पहले बात समझा। हाँ। ले, आ, सुना, या तो हमका दुलहिन लायक दे, हाँ। या तो फिर हमारे जितना खर्चा बा है, 4-5 लाख रुपया, ओका वापस करा, समझता है? नहीं तुरंत हम ये कंप्लेन हो, जानता है? आज वही हमहू जानते हैं, लेकिन समय दिया भाई, एक अरे समय का दी, पैसो से हाथ धोई, दुलहिनो से हाथ धोई। चली का 1-2 घंटा, चला हम तो दे दे, दिन भर के समय दे। हाँ, चला। पैसा चाहिए हमका। लेकिन दिन भर यहाँ बिना खाए पिए बैठा रहे हो। भूखा मारब यहीं। हम दुआरवा ही अनशन डाल देबे, लेकिन हम ना चाहिए, हमका पैसा चाहिए, पैसा चाहिए, नहीं दुलहिन लायक दे। चलो ठीक है, ठीक है, ओकर व्यवस्था हम करते हैं। चला। सुन लिया, अब झंझट जिन करया, जब कहा तहाँ व्यवस्था करा, दिन भर एक समय ले तहाँ, तो चला, वहीं जनमासे में है झुरा, सब होए। चला बैठो। जानत हो तो बहुत पगलेंटी है, शुरू से मारा नरक कई दिया, आखिरी तक बेकार है होई सब। आखिरी तक बेकार है होई गे। शुरू जैसे न, तू बियाहवे तय करता हमार, पैसा कितना खर्चा हो गया? ए, पैसा दे तू, तुझे नहीं, दारू पैसा दे। नहीं। बियाह ना पैसा ना, दारू पैसा दे, 500-500 दे। सुन। जब हमार शादी नहीं बा तो तुम्हें पार्टी जश्न मनावता है। हटा यार। पी ला, पी ला। अब तो तू फालतू में बात करता है, और यार दोस्त से तू पैसा मांगता है। देखी ना सनम मार डालेगा गम। दिल जो टूटा तो अरमां बिखर जाएंगे, याद रखी ना सनम मार डालेगा गम। करे, इतना चला, चला, भाग, चला। हाँ। यहाँ हम नहीं पड़ते, चल, भाग। तो पैसवा, पैसवा कैसे होए? क्यों गाड़िया घोड़वा के है? अब तहाँ जिम्मेदारी, हमका पैसा लाग दे, बस हम नहीं जाने, चला। हमारी जिम्मेदारी है। हर गोर मिलैया काली मगर छिनार न मिलई मेहर। कुछ ना मनीषा, प्यार में इतना झेले के पड़ते जानती है, हाँ? हाँ, हाथ गोड़ तोड़ दो, ओकर बाद करो प्यार में झेले के पड़े। एक दाँव तू हियाँ से भाग चला, सब कुछ हम झेल लेब, सब दवाई करा देब। चला भाग हियाँ से, नाहीं जानती अब बवाल होइ जाई। चला। 1 मिनट रुका मनीषा, 1 मिनट रुका, हम गाड़ी स्टार्ट कर लेबे, जैसे इशारा कर फट जाके बैठ जाओ, बस, हाँ?